झगड़ालू बहिनिया तोहार बतावा पिया कैसे रही, झगड़ालू बहिनिया तोहार बतावा पिया कैसे रही। गौआ मा घूमी घूमी करे बुराई, गौआ मा घूमी घूमी करे बुराई। तुराइन बहू रही हमसे बतावती, अरे अपना बनइहैं सियार बतावा पिया कैसे रही। झगड़ालू बहिनिया तोहार बतावा पिया कैसे रही। गौआ मा घूमी घूमी करे शिकायत, गौआ मा घूमी घूमी करे शिकायत। सुकलाइन बहू रही हमसे बतावती, अरे अपना पटइहैं छह छह गो यार बतावा पिया कैसे रही। झगड़ालू बहिनिया तोहार बतावा पिया कैसे रही। ए दुलहिन, चलतू तनिका अपन हमें बेडरूमवा देखाए देतेउ। हाँ, चला मौसी, देखाए देई। आओ मौसी, आओ, बैठा बेडा पर। अरे, ई कैसन, केकर लड़िका सोवै तोहरे बेडा पे हे दुलहिन? ननद रानी के मौसी जी, ननद रानी के लड़िकवा हुए सोवै। ई तोहरे कमरा में हियाँ काहे सोवै? और कहूँ ओका जगह नाहीं बा सोवावे क हियाँ? तोहरे कमरा में हियाँ जौन सोवै। अरे मौसी, ई आज के नवई थोड़ो हुए, ई रोज रोज के है। रोजे आई के हमरे दोनों जने के बिचवे में हियाँ सोवत है। 2 महीने के दिन बीत गए मौसी, का मजाल है कि हमरे दोनों जने कहियो बोल बतुआए लेहे होई कि मर्दे मेहरारू का सुख जाने होई। जब से आयन हमी, तब से हर रोज ही आई गई और हमरे रूम में सोवत है। और मौसी, राती भर जगबो करे, मोबाइल देखे, कहूँ परेशान करे, कुछ न कुछ, राती भर सोवे नाहीं दे। इतना दुष्टी बाय। ऐसे हमार जिंदगी बीतत है मौसी। आज 2 महीना से कौनो सुख हम नाहीं जानेन कि मर्दे के सुख जाने होई, का सास का जाने होई, कि नंद का जाने होई। कुछ बोल देइत है तो जुरते नंदी हमरे अपने भैया का चढ़ाए दियत ही, वो जुरते हमें मारे गरियावे लागत है। बस हम चुपाई मार लीत है कि जाए दियो, सुख शांति बना रहे। लेकिन केतना दिन मौसी, केतना दिन ऐसे चले ई? तू ही बताओ ई। का बात करत हिउ दुलहिन? सही कही थी मौसी, ई 2 महीना में ही कौनो ऐसन दिन नाहीं गए कि कहिया आई के हमरे लगे ना सोआ हुए, बिचवे में आई के हमरे दोनों जने के घुसरत है। मने एकर महतरिया नाहीं बोलत, एकर महतरिया नाहीं एका हेरत खोजत कि कहाँ बा हमार लड़िकवा, कहाँ नाहीं बा, लाई एका अपने लगे सवाई। अबहीं नई नई शादी भय बा, दोनों जने बोले बतुआए, कबाब महिया हड्डी का करे हमार लड़िकवा परत है। नाई सूझत मौसी इनके महतारी के, नाई सूझत। अगर सूझती तो अपन लड़िका अपने लगे सवौती। का करी मौसी, काव काव तुझसे बताई, है घर में हमें केतना केतना दुख, केतना केतना तकलीफ है। ना तो बात हुआ हमारा, बे अपन बुराई, अपने मर्दे के बुराई तुझसे करी तो वह बेइज्जती हुए। यही नाता कुछ कहित नाई मौसी। कौन मेरे है घर में हम दिन काटित है, उ तो हम जानित है कि तो हमार जीव जानत है। ए दुलहिन, देखे ताके महिया तो समझदारी हउ, पढ़ी लिखी हउ, समझदारी हउ, तब काहे हमरे बहिन के कलेस मचाए रहत हउ? आखिर महिया दुई ना चार, तू ही तो अकेले हउ, तोहरे तो सब कुछ हुए दुलहिन। समझदारी से रहो, हंसी खुशी से, झगड़ा लड़ाई का करे करत हउ दुलहिन? का बताई मौसी, हमार कुछ नाई हुए, खाली बस हम करी धरी थे नौकरानी, यतने हमार है, जौन कुछ है तौन कुछ सब हमरे नंदी का है। अब यका तो आप देखबे की हो, ऐसे ऐसे आगे अब देख लेबू कैसे हमरे साथे सब हमरे घर परिवार वाले रहत हैं। कहे का बतावे के कौनो जरूरत नाई है मौसी, खाली 2 दिन रह जाओ, तुहें सब पता चल जाए। अब आप ही बताओ मौसी, बियाह गौन होई गए बा, तेन्हे अपने घरे रहक चाही। जेकरे घरे नंदी नंदाई नैहरे महिया डेरा डारे रहिए लड़का लइके, तेकरे घरे भौजाइन के लात लागे। कुछ हम बोल देइत है, कहि देइत है, तो हमें ये चढ़ाए देत ही भैया से, ये हमें मारे गरियावे लागत है। यही नाता हम चुपाई मारे रहित है। केतना केतना दुख परेशानी है ई मौसी, उ तो हम जानित है, हमारे जीव जानत है। अब हमरे बर्दाश्त से बाहर है मौसी जी, अब हम बर्दाश्त नहीं कर पाइब। यही नाता भी इनसे बोल दिहन हम कि भाई हमें तलाक चाहिए, 1 हफ्ता टाइम देहे हन, हमार छुट्टी छोड़ा होई जाए, ये अपन महतारी बहिनी लइके खुश रहे, हमहू अपने नैहरे महिया कौनो मेर मेहनत मजूरी कइके दिन काट लेब। लेकिन यह घर मा मार गारी ताना बोली सहि के ई मेर हम अपन जिंदगी नाई काट पाइब मौसी। अब का बताई मौसी, यह घर में हमार घर उजाड़े महिया ई, यह हमारे नंदी है। अब यह नंदी हमारे चली जाए, हमारे घर परिवार सब बस ही जाए। न हमरे सास में कमी है, न हमरे मर्दे में कमी है। बस खाली यह नंदिया हमार सब में खोर फेंच लगाए रहत है, मरुआवत है, गरुआवत है, झगड़ा करुआवत है। यह नाई चाहत कि यह घर में हम रही, हमरे भैया भौजी के जिंदगी बसे। यह हमरे घर उजाड़े में एकर हाथ है मौसी, न ई जाए, न हमार घर बसे। मौसी, हमरे ये तो साफ है साफ कह रहीन कि तू चली जाओ, हमें तहार जरूरत नहीं है, लेकिन हमार बहिन घर छोड़ के नहीं जाए, तो हमहू कह दिहन कि तू आपन भाई महतारी बहिन राखो, हम चली जाई थी, हमार कौनो जरूरत नहीं है, हमरे ना रहे से तोरे सब खुश हो तो खुश रहो। अरे नाही दुलहिन, एतना पढ़ी लिखी हो, एतना समझदारी हो, छुट्टी छेड़ा ना करो। बियाह गौन गुड्डी गुड्डा के खेल नाई होत, जन्म जन्म के रिश्ता होत है दुलहिन। घर वर छोड़ के तुहें जाए कौनो जरूरत नाई बाटे। हम अब आइ गए हन, हम सब ठीक कइ दियब। बैठ के सब आराम से बातचीत कइ लिया कहे, हम इन्हों कहिया समझाइब, अपने बहिनों कहिया समझाइब। अब चिंता ना करो, सब हम ठीक कइ दियब दुलहिन। और हम तोरे बूढ़ो कहिया अब समझाइ देब कि बिटिया के बियाह गौन किहे हउ, चाहे सुख हुए चाहे दुख हुए, अपने ससुरारी महिया रहे, नैहरे मा रहे के कौनो जरूरत नाई है। घर द्वार बहुत संभारी जब भौजाई नाई रहा, अब भौजाई आइ गे, भौजाई आपन घर द्वार देखे, ये आपन जाई के घर संभारे। ठीक है मौसी जी, बैठो आप, जाई आप खाती हम चाय नाश्ता बनाए लाई। ठीक है दुलहिन, जा बनाए लाओ, हम बैठे थे। दीदी हमरे वल्लत ही तो जुरते सोए जाती, ई नाई कहती कि लोटा वोटा महिया पानी ढाक के धई लेई, रात बिरात पियास लागे पिए कहिया। हमरे तो भाई रात महिया पियास लागत है, जाई ले आई, नाई तो फिर रतिया में पियास लागे तो कहाँ जा भड़भड़ावे हम। जाई ले आई एक लोटा पानी, ढाक के धई लेई बहिनी, हमार रात महिया आँखी खुलत है तो हमरे पियास लागत है। कही तो है कब से तुहैं दहिजरू क पूत कि जा मामा मामी बीचे महिया सो, तू काहे नहीं सुनत हो नास काटू? ई का अपने बेटउआ कहिया डांटत ही नकचड़ो। लाओ यहीं खड़ी होई के सुनी तो का इनके दिमाग महिया चलत बाय। लोजे लोजे तू हमें पथवत हो मामा मामी के बीच में सोवे खातिर मम्मी, लेकिन आज हम मामा मामी के बीच में सोवे नहीं जाबे। हम तोहरे लगे सोइबे मम्मी, हम तोहरे लगे सोइबे। ये हमार बेटा, ये हमारे लाला, जैसे इतना दिन से मामा मामी के लगे जाए के बीचे महिया सोए बेटा, वैसे कुछ दिन और सोए लियो। वैसे तोहरे मामा मामी के झगड़ा होई गया बाय, तलाक होए वाला बाय, मामा मामी छोड़ छोड़ौआ होई जाए, तो अपने सबके बाहर आई जाए बेटवा, बाहर आई जाए। बस तीने चार दिन के और बात ही है हमारे लाल। अही रे मोरी मैया, एकर मतलब ई जानबूझ के अपने बेटउआ का वनन दोनों के बिचवा महिया सवावत रहा कि जौने एक दूसरे से बातचीत न कर पावे, एक दूसरे के मर्द मेहरारू के सुख न ले पावे, जौने अलग होई जाए। ई जौन छुट्टी छेड़ा होत बाय दादा रे दादा, यही नगिनिया कई करावा माथ होत बाय। ई चाहत है कि हमार भौजाई अलग होई जाए। लाओ तो चुपाई मार के और सुनी, देखी काव कहत है नकचड़ी। हम नहीं जाबे, नहीं जाबे, नहीं जाबे हम मामा मामी के लगे सोवे मम्मी, हम तोरे लगे सोइबे, हाँ। नहीं जाबे मामा मामी के लगे सोवे, रुकी जाई, तहार शिकायत अब्बे तोहरे पापा से बताई थे, लगाई थे तोहरे पापा के लगे फोन। हाँ हेलो, काव कहत ही इतनी रात के फोन लगाए हो? तुहैं का बाय, तू तो हमरे माई पूत कहिया हियाँ पठई दिहो, अपना हुआँ आराम से सोवत हो। यही खरती फोन किहे रहन, जौन तहर बेटउआ टेटउआ भाई कहत बाय हम नाई जाब मामा मामी के बीच महिया सोवे, तो इहे दहिजरा क पूत से कही थी कि जैसे इतना दिन तक सोयो बेटवा, वैसे तीन चार दिन के और बात ही बाय बस। अरे यह तक पहुँच गवा गए हमरे सब, झगड़ा लड़ाई होई गए और दोनों जने के तलाक के नौबत आई गए, छुट्टी छेड़ा। अरे हाँ, तो जैसे जैसे कहे रहो तू, वैसे वैसे हम किहन एकदम से। अरे वल्ले बैठे का साथे तो बतिये छोड़ो, दूने जने कहिया तो हम बोले बतुआए नहीं दिहन, वल्ले बैठे के तो बात ही छोड़ो। बस तीन चार दिन के टाइम मांगे हैं, तीन चार दिन में दोनों जने के तलाक, फिर अपने सबके राजम राज। हाँ, कुली काम अब ठीक होई गया बाय। अब का करी, इहे तहर बेटउआ नहीं मानत है। ये तरह एकरे दिमागो नहीं बाय कि मामा मामी के छोड़ छड़ौआ होई जाए तो दूसर बियाह गौन हमरे सब हुए नहीं दियब। सारा धन दौलत, खेत बारी, प्रॉपर्टी हमार महतरियो, हमार भयो हमरे लड़िकवा के नाव लिख दे। अरे हमार भैया हमरे लड़िकवा कहिया दिल जान से मानत मोहात हैं। जब उनके कौनो लादे औलाद न रहे तो ये नहीं कहिया अपन औलाद मनिहैं। सारा खेत बारी प्रॉपर्टी बिना हमरे कहे सुने लिख दिया है। लेकिन का करी, अब सारा काम होई गया, बस दुइये तीन दिन का बात ही बा। दो तीन दिन जाई के और उनके लगा सोई जाते, कौनो दोनों परानी के सुलह ना होए पावत, बस गठी गए अपने सबके। यही को मारे इतना षड्यंत्र रचे हैं, नहीं आवत हन। अब सब काम होई गए है तो थोरे खटी काहे कुल गड़बड़ करी? नहीं, हमरे बाप महतारी केतरा कमहगी रहा, पहिले गरीबता रही, तोरे साथे बियाह करवाए दीन, लेकिन अब तो हमरे भैया के महतारी बाप के पूरा दिन बदल गए, इतना धन दौलत प्रॉपर्टी होई गए, सरकारी सर्विस वाले होई गए, तो अब तो हम कुल हासिल कइ लेई आपन घर दुआर, जगह जमीन, प्रॉपर्टी। लेकिन का करी, तहर बेटउए नहीं जात बाय। अगर तहर बेटउआ ना जाए तो यही बात के हमें डर है कि कहूँ दोनों परानी महिया बातचीत ना कइ लिए, सुलह ना होई जाए, फिर बना बनावा खेल सारा बिगड़ी जाए। देखो ले हाली, अपने भाई भौजाई के जिंदगी उजाड़े करे वाली इनके बहिनिये हैं, और हमरे दीदी के हमरे जीजा की आँखी पट्टी बन्हा है, कुछ देखाते नहीं है काव सही है काव गलत है, कि हमरे बिटिया हमरे घर उजाड़त है। काव करी काव ना करी। अगर अब यह बात जाई के अपने दीदी से हम बताई तो विश्वासे न परे, कौनो न कौनो हमें उपाय तो करे के परे। यह दुलहिनी के दुनिया उजड़े से पहिले हमें बचावे के पड़े अब। अच्छा ठीक है, रखित है फोन, कौनो मेर पलझाई के फुसलाई के पठइत है हम। ए बेटा, पापा तहार कहत है ना कि अपने लड़िका के हियाँ खूब नीक के सुंदर के साइकिल खरीद के दियब, जो कुछ दिन अपने मामा मामी के बीच मा जाए के सोए जाबो। जा हमारे लाला, जा बेटा। हम नाहीं जाब मामा मामी के बीच में हियाँ सोए का। ऐसे बहुत दिना कहत रहो तोरे सब जने कि जा मामा मामी के बीच में हियाँ सो, तुहे रिमोट कंट्रोल देबे। मामा मामी का सोवे ना दिहो, खूब परेशान किहो, रात भर मोबाइल देखियो। जौन जौन तोले दोनों जने कहे रहो पापा मम्मी, तौन तौन सब हम वैसे वैसे कियन। हमें रिमोट कंट्रोल नाहीं दिहो, हम नाहीं जाब मामा मामी के बीच में सोए मम्मी। नाहीं बेटा, अब की पक्का प्रॉमिस करित हई, अब की तुहे हम काले साइकिल लइ दियब। बढ़िया जाओ गार्डन में हियाँ चलाओ हमार लाल। जा बेटा, खाली 2-3 दिन और सोए जा हमार बाबू। भतार काटो नहीं के, मेहरी भतार मिलके भाई भौजाई के जिंदगी उजाड़त है। देखो ई, रुकी रहा भतार काटो, अब तोहर झोटवे पकड़ के ई तोहरे महतारी बाप और तोहरे भाई के लगे घिसिया के लइके चलित है। अब तू देखित है, भाई भौजाई के जिंदगी उजाड़ती हो कि तू अपन नैहर खुद उजाड़ती हो। चलो भतार काटो। अरे मौसी, हमार बरवा काहे पकड़े है? छोड़ो मौसी। चुप भतार काटी, चुप, एकदम चुप। तुहे बोले कौनो जरूरत नहीं बे। बोलब हम, सुनियो तू। दीदी, हे दीदी, दीदी, हे दीदी, पतोहिया, पतोहिया रे। का भ रे हमार बहिनिया, काहे हमरे बिटियावा का झोटवा पकड़ के लइके आए हयू? का भ मौसी? का भ रे हमार बहिनिया, काहे हमरे बिटिया का तू झोटवा पकड़ के घिरौते लइके आवत हयू? कहूँ हमार पतोहिया कान तो तहार नहीं भर दिस हमरे बिटियावा के खिलाफ? दीदी, तहार पतोहिया नहीं कान हमारे भरिस, तहार बिटियावा जरूर कान भरत रही तोहरे माई पूत के कि तोहरे बेटवा पतोह के छुट्टा छेड़ा होइ जाए। शादीशुदा होने के बाद में भी तोहरे सब जने कुंवारा जैसे रहो, तोहरे दोनों जने के लाद औलाद न होए। आपन लड़िका जान बूझ के वका फुसलाई के, पलझाई के, गाड़ी रिमोट दियब, साइकिल दियब, सब कुछ कही के वका तोहरे दोनों जने के बीच में हियाँ सवात रहा कि कबो तोहरे सब जने मर्द मेहरारू के जिंदगी न रहो। जौने ई तोहरे दोनों जने अलग अलग होइ जाओ, लाद औलाद न होए, तोहरे दोनों जने का छुट्टा छेड़ा होइ जाए। हमार भाई, हमार महतारी, हमरे लड़िका का हमें दिल और जान से मोहात है, जौने ई सारा प्रॉपर्टी हमरे लड़िका के नाव कइ दिए। ये तोहार सके खुद घर उजाड़त रही, तोहार जिंदगी बर्बाद करत रही भैया। ई कुल का बोलत हो बच्ची? जवन सुनत हो बच्ची, वह हम बोलेन है, कौनो गलत नाई बोलत हन। 2 महीना के दिन बीत गए, लेकिन वह तोहार बेटवा पतोह मर्दे मेहरारू का सुख नाई जाने, बोले बतुआने नाई। 2 महीना से तोहार नाती तोहरे बेटवा पतोह के बीच में जाके सोवत है, तुहे नाई पता बे। अरे उ लड़िकवा जात नाई रहा, तो ओका जबरदस्ती मारत रही, गरियावत रही, बलझाई के फुलझाई के पठौत रही कि जाओ सो, तब्बो उ नाई जात रहा। तब अपने मर्दे के लगे फोन लगाई, तब इनके मर्दो कहिस कि जाओ भैया सोई जाओ, तुहे रिमोट कंट्रोल गाड़ी ले दियब, तुहे साइकिल ले दियब। अरे साजिश ई दमाद तहर बिटिया मिलके उ करिस है कि इनके हमरे भाई के और भौजाई के छुट्टा छेड़ा होइ जाए, हमार भाई रड़ुआ रहे, बियाह गौन होए नाई, और हमरे लाद औलाद का मानत मोहात है, सारा प्रॉपर्टी हमरे नाव कई दी है। जवन कहन तवन सही कहन, पूछो ही अपने बिटिया से। ई कुल हम का सुनत है दीदी? ई कुल बात सही है? हाँ, सही कहत ही मौसी, जौन मौसी कही सही कहत ही। जैसे हमार महतारी दलिद्र दुर्भिक्षिन रही, वैसे दलिद्र दुर्भिक्षिन किहाँ लइ गई, कइ आई हमारी बियाह गौन। न हमरे खाक ठिकाना सोझे, न रहक ठिकाना, एक जून खाई तो दूसरे जून सोचे के पड़े। लेकिन तू पढ़ी लिख के तहार सरकारी नौकरी लाग गए, तहार दिन बदलि गए, लेकिन हमार दिन नहीं बदला। जब तहार दिन बदलि गए तो वही दिन अपने मन में ठान लिहन कि जब हम नहीं सुखी रहब तो हम अपने भाई भौजाई का महतारी का सुखी नहीं रह दे। यही के मारा हम यहाँ आयन कि सदिये नहीं होए दिया चाहत रहन, लेकिन तहार कौनो में शादी होई गए तो हम कहन जाए दियो, शादी होई गए तो इन्हें दुई जने का छुट्टा छेड़ा करवाइन के रहब। इनके न लाद औलाद हुए दियब, न इनके मेहरारू लड़िका हुए दियब। जब केउ नहीं रहे इनका तो सारा प्रॉपर्टी हमरे रहे। जब सारा प्रॉपर्टी हासिल कर लियब तो वही दिन अपने महतारी का और भाई का लात मार के भगाई के तब यह घर में हम राज से रहब। भौजी के कब्बो कौनो गलती नहीं रहत रहा। भौजी जब से आई तब से हमार बराबर ध्यान देत रही, हमार, हमरे लड़िका के खाना पीना, कपड़ा लत्ता। लेकिन हम भैया के और अम्मा के कान भर भर भौजी के खिलाफ भड़काए रहत रहन, हरदम झगड़ा करवावत रहन, हरदम भौजी के हम मरवावत रहन। कौन इस दिन नहीं रहा कि भौजी रोज चार लात चार गारी पावत नहीं रही। लेकिन ई सारा काम हमरे हाथे आई गए रहा, सारा प्रॉपर्टी सब कुछ छुट्टा छेड़ा तक नौबत आई गए। लेकिन ये मौसी टौसी जौन भतार काटा ही, ये आई के बीच में टांग अड़ाई दी, नहीं तो फिर सारा प्रॉपर्टी हमरे रहा। अरे दैया रे दैया, लाग चोट तोहरे, तोहरे चोट लाग तो पता चला केतना पिरान। ऐसे हमरे पतोहियो के पिरात रहा जब तू हमरे बेटउआ से हमरे पतोहिया के यहाँ हर रोज मरुआत रहो। कौन इस दिन नहीं जात रहा कि जौने कौनो दिन हमार पतोह मारी ना जाए। अरे चलो, कौनो बात ही नहीं रहा, पहले गरीबता रहा, तोहर बियाह गौन कई देहे रहेन हम, लेकिन जब हमार दिन बदल गए, तोहर केतना सपोर्ट करत रहेन, केतना मदद करत रहेन, तोहर घर दुआर बनवाइ दिहेन, तोरे लड़िका का राखेन, पढ़ाई लिखाई थे, तोरे ससुरे महिया खाना खर्चा दे दी थे। फिर जहाँ तक तो यह तक आइ गए, हमार लड़िका के तुहें, तोहरे लड़िका का राख लिहिस, पढ़ावत लिखावत है, तो कौने चीज के कमी रही जो तू हमार घर उजाड़त रहो? अरे दीदी, यम्हा हमार कौन गलती रही कि जौन तू हमरे साथे यतना गलत किहू, हमरे मर्द मेहरारू का सुख चैन से बोले बतुआए नहीं दिहू, और तो बतिये अलग है। कौन यम्हा गलती रही? अपने औलाद से बढ़ी के हम तोहरे औलाद का मानत रहेन, मोहात रहेन, भांजा नहीं समझत रहेन, अपन औलाद समझत रहेन, यतना ओकर ध्यान देत रहेन, पढ़ाई लिखाई सब चीज के, और तू हमरे साथे यतना गलत करबू, यतना हद तक गिर जाबू, हम सोच ही नहीं सकत रहेन। अरे दीदी, तुहें धने चाहत रहा, एक दाईं तू मांग लिहे होतू, तो घर दुआर, रुपया पैसा, सारा प्रॉपर्टी तोहरे नाव कइके हम अपन मेहरारू लइके घर से निकर जातन। लेकिन तू हमरे मर्द मेहरारू का 2 महीना महिया चैन के नींद नहीं सोवे दिहू। रकत के आंसू हमरे मेहरारू कहिया रवाई हो दीदी। निकर जा हमरे घर से, निकर जा यही लागे से। अब तोहार हम शकल नहीं देखा चाहत, यही लागे निकर जाओ। हमें मजबूर न करो कि हमें हाथ उठावे के पड़े, तोहार हाथ गोड़ तोड़ देई। अपन बोरिया बिस्तर लियो, अपन लड़िका लियो और निकर जाओ। आज से तू हमरे लिए मरि गयो, हम तोहरे लिए मरि गएन। और यतने नहीं, अगर हम मरि भी जाब ना, तब्बो तू हमार सरहद न नाघियो। निकर यही लागे से, मजबूर मत कर कि हमें हाथ उठावे के पड़े। निकर। मने तू हमरे बेटवा पतोह के जिंदगी बर्बाद करे करती आए रहू। निकर जा हमरे आँखी सामने से ने। उठा मुंगरवा पे फोटा रे तोहर कपार। निकर एहे से, निकर। अरे मोरी मैया रे मैया, अरे हमार दादा।